चाचा, हाँ। ये अपने देश में, हाँ, पूरे देश के बात बताओ, हाँ, हाँ। जे सबसे ज्यादा गरीब होए, हाँ, दाना बिना परेशान होए, अच्छा, जनता का लूट के खाए जात हैं, उनका तब्बो नाई पेट भरत, यह मेर हमें निचोड़ निकाल के बताओ, 5 सेकंड का टाइम है तोहरे लगे। बस? बस। अच्छा, और ज्यादा टाइम नहीं है हमें लगे? मात्र 5 सेकंड में। अच्छा, तो हम दिमाग दौड़ा के बताई थे तुमका। हाँ, तुरंत। मुकेश अंबानी। देश में सबसे गरीब व्यक्ति वही है, मुकेश अंबानी। हाँ। देखे, उनके लड़का का ब्याह रहा, हाँ। पूरे देश से चंदा मांग के 300-300 रुपया, तब उनके लड़का के ब्याह भा है। पूरे देश से असूल लेने, जे भूखन मरता है, तेहू से ले लेने 300। गोहूँ चाउर बेच बेच मनई। बेच के दीनी, वह अपन घर द्वार बेच के 300 रुपया उनका दीनी, तब उनके लड़के के ब्याह भवा। ई जब रिचार्ज महंगा ना था। हाँ, हाँ, 299 का होइगा। 299, वो 28 दिन, उनके यहाँ 28 दिन का महीना होत है, और उस महीना होत है 30 दिन का, उनके यहाँ 28 दिन का महीना है। सबसे गरीब वही हैं।